ए चुलबुलऊ माई, आज केकरे खिया नौतवा बा, आय? का जानी कहाँ बा? अबहीं 2 दिन खा लिहे रहा, अब पेट झरत बा। एन्हे रोज नौतवे चाही। अरे बक तोरी के, ए आज नौतवे नाई बा एको। हम तो सोचे रहन कि नौता होई। आ का रे मोटकी, अब 15-20 कार्ड आए रहा अपने हियाँ, आज के एको नाई होए। आ कहत तो हई, एको नौता नाई बा। अब मंगर के दिने बा, मंगर के दिने दुर्गा पूजा वाला नौता बा। बाकी अगले एतवार के एक्के दिने दुई नौता बा। का होई? बक तोरी के, ई चीज हमें बहुते बेकार लागत है। आ जब एक्के दिन दुई नौता पड़ जात है। बतावा यार, कहियो एको नौता नाई पड़त, कहियो दू दू ठू पड़ जात है। अरे यार, अगर दुई चार न्योता बाहर का खाई लियो आ लगातार, ता घरा का खनवा नीके नहीं लागत, एकदम जैसे पानी लागत। अच्छा, ज्यादा अफसोस ना करो, जब नौता नाई है तो घर के खाना में खा ही पड़ी, जान लो। आ तू बहुत नीक खानो बनावत थियू कि मन से खाई ली। अरे कलुओ पापा, तू चिंता ना करो, आज हम बहुत नीक खाना बनाइब, आ दाल और भात बनाइब और पूरी सब्जी बनाइ देब, एकदम जैसे लागी कि पूरी वाला नौता होए, एकदम बढ़िया। तू टेंशन ना करो। अरे बनवारी, का भओ, पुड़िया खाए नाई चलबू कहूँ? अरे बुद्धू काका, अब का बताई हो, एक्को पूड़ी नाई आवा है, एक्को पूड़ी नाई आवा है। आ नाई तो चार चार ठू एक्के लागे तर के ऊपर गांज उठत है। अब बताओ, पेट खाली पड़ा है। अरे तो हम व्यवस्था कराई दिहे ही, आ तू चलो बनवारी, आ दोनों जने खा के आवा जाए, तबे पेट भरी, आ नाई तो नींद ना आई आज। कहाँ चलक बा बुद्धू? अब बताओ, नौता आए रहा कि नाई? अब नौता के कौन जरूरी बा तोहरे लोग के, आय? वैसे जा खा चलाइबो, कहूँ कन्ना कूदे के लिए तैयार रहत हो। नाई, नाई, नौता तो नाई आए बा, लेकिन तो टेंट लाग बा, आ चलो खाए के भागी आवा जाए। आ उनके लड़का का जन्मदिन हुए, का बोलत थिन, हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे हो उनके लड़का के। अरे यार, हप्पू बर्थडे नाई होत, हैप्पी बर्थडे होत है। आ तुहू मरते। हाँ, हाँ, उहे होत है, उहे। बुद्धू काका का हैप्पी बर्थडे होए, हैप्पी बर्थडे। अरे, ये उम्र में हप्पू बर्थडे करते हैं काका? काका, एक बात बताओ, हप्पू बर्थडे में तू का का खियायो? हम तो कुछ ना खियायो, वैसे हम पड़ा है। आ तीन चार ठो हमार दोस्त हैं, उन्हों के कुछ खियाई दियो, आय? आ देख कलुआ, हम अपने भूखा मरत हई, हम पूड़ी हेरत हई, आ तोका हप्पू बर्थडे बुद्धू काका खियाई दिया, आ? अरे तू गुस्सा काहे करत हो बुद्धू काका? आ तू ना खियइबो त का भय? हम वैसे चलब अब खाई लेब। अब तोहार मुँह देख के तो ना खाए पाइब, एक नाते बिना मुँह देखे तोहार जाब, आराम से खाब। आ चलो बनवारी, चलो खा के आई, जल्दी भागी आवा जाए। ए बप्पा, हमहू के लई चलो ना, हमहू के लई चलो, हमरो भूख लाग बा बहुत तेज। अरे नाई, नाई कल्लू बेटा, तू ना जाओ, अब तोहार खट्टी खाना बनाए ही बढ़िया, अब तू घरे खा लियो, तू ना जाओ। नाई मम्मी, हमहू जाब, हमहू जाब, हाँ, हमहू जाब। बुद्धू काका आपन पैसा बचावत हइन, आपन बर्थडे मनाई के हम नाई खाना खियावत हइन, और बप्पा के लइके जात हइन, हमहू साथे जाब। अरे कल्लू, तू रहाई दियो, रहाई दियो, ना जाओ, हमें लोग के जाए दियो। तो तोरे लोग जाके दिखाओ, जाके दिखाओ, अब देखो आज का होता है। आ देखो कल्लू बेटा, अब व्यवस्था भई नहीं, अब पहिले से गिद्ध लोग आके पहुँच गए। आ तोहरे लोग के जाए का जरूरत बा, हैं? तुहें जाए का जरूरत बा? एकदम मूड़े बैठ गया हो तू। अरे बप्पा, तो तू ही के कौन जाए जरूरत बा, आय? हम जाइत है, 1 रुपया दे के नौता लिखाई देब, आओ खाई के चला आइब। तू ही ना जाओ, बूढ़ पुरनिया होई गा हो, अब यह उम्र में साइकिल खींच पइबो? अब्बे कल्लू तुहें ऊ हाथ मारब, ऊ हाथ मारब, नाकी कहीं धुआं, आँखी कहीं पानी गिर जाई तोहरे। अब तोहरे लोग जाओ, ओके चिल्लाए तू जो चिल्लात बा, काहे ओके डांटत हो? ये बुद्धू, बुद्धू हमरे जान के पीछे हाथ धोए के पड़ा है। इनका हम खटिया ना खड़ी कइ दिहन तब कहिए, इनका हम हाथ तूर देब, गोड़ ऐंठ देब, ये सोमे कहियो जाई के। तू तो हमरे आँखी में गड़त हो। आ जहिया मारन ना, वहिया तोहार बोलती बंद होइ जाई, आँख मुँह कुल ऐंठ जाई तोहार। तू बहुत पटर पटर जीभ चलावत हो, कई दिन से देखत हई। अब बताइत है तुहें, रुको। आ देखो बनवारी, आ एका समझाइ दियो, आ नाहीं तो बात बिगड़ जाई। आ हम काव समझाइ दी, हम खुदे परेशान हई एसे, एसे हम खुदे परेशान होइ गवा। आ एका तुही समझाओ, अब तुही बताओ, हमरे बस के बात तो नाई बा। आ लड़िका होए, आ जब रोवत बा, तो हुक ले जाओ सथमा। आ जब बिना बोलाए कन्या कूदि गा हो, आ तो लइ जाए में का दिक्कत तुहे बा, हाँ? देख कलुआ के माई, हमरे तो गुस्सा दिलाओ ना, आ नाहीं तो ताहू का अब दुइ तीन रापटा मारब, आ कुल चंदन उंदन लगाई तो निकल जाई, एका बताई देत हई। मने हमरे लोग के खुदे नाहीं नेवता बा, आ डराए डराए तो पूड़ी सरकावक बा, कैसो आपन पेट भरक बा, आ इन्हें खुद लइके चला जाई, एनहू का बान्हि के रसरी में लटकाए रही वहीं पीठी पे, एनहू कूदिहैं वहीं। आ त का भा बप्पा, आ तू ना बान्ह्यो तो बुद्धू काके बान्ह लिहैं। अब वही बनरवन खान मुड़ो बैठा के लइके चला चले हम्मे, केतना गहुर है, आ छोटे के तो हई। अरे भइया, कहूँ नाहीं जाए के चाही, कहि दिहन, हमरे लोग का जाए दियो, आ नाहीं लेट होइ जाई, पुड़ियो खाए के नाहीं मिली, आ घरहू नाहीं पाइब खाए। ए अम्मा, ये लोग का पूड़ी बनाए दियो, सब्जी बनाए दियो, आ घरे खाए लिए, आ कहूँ नौता खाए नाहीं जइहैं आज के बाद ये लोग। ये लोग कसम खाए लिहिन हमार कि अब नौता खाए कल्लू नाहीं जाब कहूँ। ए कल्लू, कल्लू भाई, कहाँ हो कल्लू? केहू बोला, केहू बोला, आवाज आवा है हम्मे, केहू बोला। अम्मा, अम्मा, केहू बोलावा है ना हम्मे? अरे झिनकुआ है, झिनकुआ। ए कल्लू, हमार बर्थडे है, आज चलो पूड़ी खाए आओ, चलो। आ चलो कल्लू, पूड़ी बना है, दाल बना है, चावल बना है, कोफ्ता बना है, पनीर बना है, सब कुछ है। आ चलो खाओ। अरे झिनकू, झिनकुआ तू, अरे यार मजा कई देत अब तो ते, एकदम खुश कई देत, दिल खुश होइ गया हमार। अब बताओ, इतना बढ़िया ऑफर आई है, अब तोरे लोग बैठ के मुँह ताको हमार। ए अम्मा, हम जात हई झिनकू के पूड़ी खाए। हाँ, हम जात हई। ठीक बा कल्लू, जल्दी आओ। ठीक बा। हे, हे, झिनकू, झिनकू, हमहू ले चलो, हमहू खियाई दियो। अरे नाई, तोहरे लोग के नौता नाई बा, उ लड़कन के नौता हो, तोहरे लोग के नौता नाई बा। हाँ झिनकू, आ इनके लोग के नौता तो नाई हुई ना? ना, ना, ये लोग के नौता नाई बा कल्लू। आ चलो, चलो तू खाए के आओ। ए सरवा, ई तो कुल चौपट होइ गयो। आ कल्लुआ के ना डांटे होई तो आज हम पूड़िया खियावे तो लई चलत, लेकिन सब बेकार होइ गवा बुद्धू, सब बेकार होइ गवा। सब ई बुद्धुआ के करामात हुए, एक नाते कलुआ से हमें झगड़ा करे के पड़ा। आ देखो बनवारी, हमार नाव ना लगाओ, ठीक बा? अबलिक तो तुहूँ तैयार भय रहो, अब तुहूँ बदलि गयो, आय? आ तुही कहो ना कल्लू का करे डांटे होई, आ कल्लू हम्मे लई चलो, पूरी खिया लाओ साथे। अरे बप्पा, तोहरे लोग का पूरी नाई बा, आ तोहरे लोग का नाई जाए के चाही हमरे साथे, हम लड़िका होई। अरे काव तोहरे लोग मंगतौन खान लड़त हो, खाए जैसे नाई पाए हो, घरे तोहरे लोग के खाना नाई बा, हाँ?